भगवान, आज कितनी गर्मी है हो। आज हम राधा माई सजल हई, चलब अपने देव जी के देखाए, हम कैसन लगत ही। हे देव जी, हम कैसन लगत ही? जैसे शादी के अगले दिन लगत रहलू, वैसे लगत हू। शादी के दिन? अरे, आज हम राधा बनल ही। तू राधा हो तो हम कान्हा आइला। बस कान्हा के कहा कि माखन चाहला, हमें मटर पनीर चाहला। एकदम तू रह गइला पेटुए। आज के दिन ऐसन बात मत करा, आज जन्माष्टमी है, आज के दिन मोबाइलिया मत चलावा। तो एमन का करत हिला? फ्री फायर तो खेलत हिला। अच्छा, एक बात बताओ। हाँ। भगवान श्री कृष्ण जौन है, माखन चोरावत रहने, हम मोबाइल से खाए के टाइम चोरावत हिला, और का करत ही? रह गइला एकदम तू तो बुड़बके। भगवान श्री कृष्ण तो गोपियन का दिल चोरावत रहना, तू का करला? हमरे मोबाइल के चार्जर चोरावला। ये भगवान, क्या जुल्म है। सही तो कहत ही, मत ताका। इतना हम सज धज के तैयार भइली, राधा बनल है और तोके फ्री फायर के पड़ला। अरे राधा, अगर तू राधा बनल हऊ, तो हमें कृष्ण बने के होई ना, बांसुरी वाला बने के होई ना। रुका, अच्छा, हमहू बनत हिला। हाँ। हे भगवान, श्री कृष्ण त अपन बांसुरी बजाए के गोपियन के बुलावा ना, तू बरस बजाए के लुखवन दोस के बुलावत हुआ। अच्छा सुना, गांव में जन्माष्टमी मनावल जात ह, कै रुपया चंदा देला? कै रुपया का देली है? 11 रुपया देली है। एकदम से रह गइला कंजूसे। भगवान के नाम से कम से कम 1100 देवे के चाही। अरे। इहू में चोरी कराला। अरे पागल, 11 अंक शुभ होला, ठीक है? और 11 रुपया देली तो जौन पैसा बची, जौन भगवान के भोग लगा दी, छोला समोसा का और रसगुल्ला का। भगवान के भोग लगावत हो कि अपने पेट, पापी पेट के लगावत हुआ? तब जान। कहिया तू मनबा एकदम भूखड़े भूखड़े ने हम। तोहरे में तो अगर भगवान कृष्ण भगवान कंजूस रहतन तो गोकुल में भरल माखन ना, खाली हाड़ी परल रहत। और तोहरे मतिन होती न, तो गोकुल की जगह मंडी में जाके सब्जी के लेके मोल भाव करती। वो तो सब कोई कराला। सब कोई कराला। भगवान का ना तोहरे अंदर एको गुण ना हा। हाँ, देखो। गोबरे भरल बा। भाव ना। हाँ, का? सबके हंसाइला। हाँ। मौज मस्ती कराइला। और रात के फ्रिज में से खाना चोरा के खा जाइला। वो माखन चोरावत रहना, हम खाना चोरा के खाइला। ये गुण, एके चोरी कहल जाला, कंजूसी कहल जाला। तू चोरी वाला गुणवा तो हाव ना, वो चोरी करत ना, हमहू चोरी करत रही, बस बात खत्म, चोरी करीला। वो तो भगवान रहा, तू कौन भगवान हुआ? भगवान, तू जैसे कहलू है कि तोहरे अंदर भगवान का एको गुण ना। हाँ, तो एको गुण ना, हाव ना, कुल चोरी वाला। वो तो जितना चोरावत रहा ना, कुल दे देत रहा ना। तो चोर पेट भर जौन पेटे में चल गया, ओकरे बाद वो जौन फिर कहाँ से दे दिए? उससे ज्यादा दे देत रहा ना, समझला? उससे ज्यादा भर भर के देत रहा, जितना गोपी में झगड़ा करत रहा ना। हमरे अंदर कूट कूट के भरल एकदम। आग भूरा कूट कूट के भरल। पेटे बदे और कौन कुल निकाल देला। तू तो जाके लेटरिन में निकाल देला। उ का करा ना? उ का करा ना? वो तो भर भर के सबकर घर भर देला। कवन कहीं भैया राधा बनल है। हाँ, तू कहिले तू बुराई करबा कृष्ण भगवान के, तो हम ऐसे ही कहब, एमा राधा रही चाहे जवन रही, बुराई भगवान का हम न सुनब, बस इतने बात कहत ही। हाँ। इतने बात कहत ही। ज्यादा मुंह जबरी मत करा, चपड़ चपड़। तू तो कृष्णो बने लायक, हम तो राधो बने लेला, चाहे राधा रही चाहे आधा। आधा हो तू। हाँ, आधा हो। हाँ, चला, हम आधे सही। तू आधो से ना हुआ, आधो। अच्छा, कुल छोड़ा। ये कहत ही, कम से कम आज के दिन तो हमें राधा मानला। अरे गोबर, अरे मतलब तोहार मेहंदिया बहुत सुंदर लगत है। अच्छा। और हमार राधा, मतलब जैसे तू राधा, हाँ। तो हम आज कान्हा है। हाँ। लेकिन प्यार करब, लेकिन हम एक वादा करत हम। हाँ, हाँ, का? वादा ई करा कि आज राती 12 बजे जैसे ही जन्माष्टमी का, मतलब कृष्ण भगवान का आरती भई, ओकरे बाद मक्खन मिश्री की जगह ना हमके गुलाब जामुन बनाए के। हे भगवान, कृष्ण भगवान तो ग्वाला रहना। चला अच्छा, ज्यादा सब कुछ छोड़ा, तू हमार पेटू कान्हा हवा। हाँ, कान्हा, कान्हा। अरे हमार पेटू कान्हा हवा, ठूस ठूस के खियाई। हाँ। इतना बस स्वेटर है, कुल चटाए तो मतलब खिया दे। हाँ। तब बनैबू ना, गुलाब जामुन बनैबू ना? हाँ, बना ले। चला, ठीक है, चला तब फिर चला, हरे रामा हरे कृष्णा कहल जाए, बढ़िया धूमधाम से जन्माष्टमी मनावल जाए, और फिर रात तक हमें जो गुलाब जामुन बनाए खियाए। यस। हाँ, ठीक है, चला तो ऐसे झलुआ झूल ले जाए, तो ऐसे एक ही पद मिला ले। चला, आवा, आवा, चला। कान्हा कब से पुकारूं। हाँ, तो तनको निक लगत ना हो, एकदम गोबर दुनिया भर के छोड़ के, मतलब अच्छे लगत हो, मुखमा से कबो कबो फरक के निकल जाला। फरक के निकल जाला, हमहू फरक के निकल आई। गुलाब जामुन से अगर गोबर बना खिया दे। कुछ ना। जौन भुनभुनात कुल हमरे सुनात, भगवान बहुत अच्छा काम देले हो, कान देले हो। कुछ ना, अच्छा कान देले हो। चला गुलाब जामुन खियाए ला। चला, होइ गया। बना ले। तने झूली। कैले जा झुलावा हमके। राधा बना ले। ये देखा। झुलाइबू जाए के यहाँ बैठ के इसे को पोज मारत है।